दाल, रोटी, तरकारी तो बनाई लिहा हन, अब ये चौरा भर बनावे क है। अब पनिया धइ दिहन धीके के, अब धनवा धीक जाई, तो बिटिया से कहि देब चौरा डाल देई। तो उठ जाई, हम दूसर काम कइ लेई, ढेर कुल कपड़ा धरा है भिगाई का, उहा को जाई धोए वोए लेई। हाँ, जल्दी जल्दी होइ जाई, हाथे हाथ कइ लिहे तब। ला बहिनी से कहि दी कपिया कितबिया धइ के साइड में, और ये अगहनवा डाल दिया, जब अगहनवा खौली तो चौरा डाल दे, भले भुलाउ जाइला है, नहीं का, का करी, कुल माथे हमहीं के लिखा है। इतनी बड़ी हमार बिटिया होइ गई, लेकिन ना सोचत ही ला हाली हाली कराई ले बिटिया महतारी के साथे। ए बिट्टी, बिट्टी हो। का हो माई, का बोलावा करत हू? देखत हू पढ़ी थे, तब वही पिन्न, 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 पिन्न बोला करत हू, तो का करे, तू गुस्सा लागत है हमें। एकदम मारी डिस्टर्ब कइके धइ दिया हू। बताओ का हुआ है? हे बिट्टी, इहे कही था ना कि तरकरिया, दलिया, रोटिया कुल हम बनाई लिहे हन। अब ये अगहनवा खौला था, अब भतवा डाल दिहु, जब खौल जाई तब हम जाई दूसर काम कइ लेई। अब कब तक नहीं बैठ के हम अगुआई? हे अम्मा सुनो, हमसे घर का एक काम नाहीं होई, बताई देई थे। तुम्हें नाहीं करे का तो तुहू छोड़ दियो। हाँ, ये दाल रोटी तरकारी खाए के सोई जावा जाई, कौनो उ नाहीं है। लेकिन हम एको काम नाहीं कर पाइब। हमार एग्जाम न रहना है, हम जल्दी जल्दी पढ़े चाहिला कि कुल चैप्टर पूरा होइ जाए, एग्जाम में हम लिखी भर रात। हाँ, टॉप करी, क्लासवा टॉप करी, लेकिन तू हमें लागत है टॉप वाप नाहीं करे देबू। हाँ, ये काम कराए कराए घर के हमें ये चूली फुकवाइबू जिंदगी भर, हम जानी था। अरे नाहीं बहिनी, हम तो ऐसा नाहीं सोची था। अब चौरा तो बोले हन डाले कती, और तो कुछ बोले नाहीं हन। रोटिया, तरकरिया, दलिया कुल हम बनाए लिए हन, सिर्फ ये चौरा भर डाले के मुने खाए, और तो कुछ नाहीं करे के बच्ची तू है। और तो कुछ नाहीं करे के बच्ची तू है। कब कहिया, "ई कइ दे, ऊ कइ दे, ऊ कइ दे, ऊ कइ दे," मार फरमाइश पे फरमाइश लाग रहा था, और कहबो कि हम तो कुछ नाहीं कही था करे कती। हम तो कही था, "अम्मा, तू थक गए होबो करत करत, ई नाते कुल हमही माथे लिखत हियो कि नहीं, कुल करे धरे जवान होइ गई ही।" तो हम भले जवान होइ गए हन, बिना पढ़े लिखे जब तक अपने पैर पर नाहीं खड़ी होइ जा, कुछ बन वन नाहीं जा, तब हम घर के काम काज छुअब नाहीं। और तब अभी पढ़ के कुछ बन लिख जा, बन वन जाब ना, तब हमें एक चूल्हा फूके के जरूरत ही नाहीं पड़ी। तो बताई देई थे, तुम्हें नाहीं करे का तो तुहू ना करो, छोड़ दियो। भैया का कह दियो बियाह, हाँ, और आई जाए पतुआ तोहार, और तुहू ले लो काम से छुट्टी, हाँ। वो तोहरे लिए आसान पड़ी, और कौनो चीज आसान नाहीं पड़ी। अब ई चाहत हूँ कि बिटिया जवान होइ गई, बिटिया करे, तो बिटिया तो ना कर पाई, भल बताई देई थे। है कि भैया हम अभी पढ़ब, पढ़ब लिखब, जौन करे के होई तो हम करब, और तू हमें नाहीं रोक सकत हू, ना क्यों रोक सकत है, बताई देई थे। तो हमें पढ़े लिखा दिया करो, हमें पिन पिन ना टोका करो, हरदम डिस्टर्ब किया करो। हाँ, तो जौन कही था तौन सुन लियो, वही में तोहार भलाई रही, भैया का बियाह कइ दियो। बियाहवा तो करही का बहिनी, लेकिन हम बिटियावा नाहीं सुतार मिला थी ना, वो बिटियावा सुतार मिला तब तो हम कइ दी, हम तो छुट्टी पाई जाई घर के काम काज से, हर चीज से, कम से कम घर में ऊ रही देखी भाली, अपन बनाई चुनाई दुई कवर देई खाए का, अपन हम बाहरे का देख लिया बाय। हाँ, छुट्टी तो मिली जाई बहिनी, लेकिन अब का करी, सुतार बिटियावा मिल जाए तब तो करब। ऐसे ले जाब अपने बेटवा के कहूँ गड्ढम गिराई दिया। हाँ, तो वही नीक बेकार जोरे के होए तो वही जोरव। हमें पढ़े दियो, बस बताई देई थे, हमसे कोनो काम ना कहू करे का है। जौन करे धरे कोई अपन कह धई के जायू, हम पढ़े दियो। ठीक है बहिनी, दादा ते पढ़, तो का हम नाहीं कुछ कही थे। हम अदहन डाले रही, जैसे कुल बनाई है, तैसे हम अदहन वो डालिए। ठीक है, अब चुप रहो, अब पढ़ाओ लिखाओ। हाँ, नहीं कही, तनी भर अदहन डाले का कह दिया दादा, एकदम मार पहाड़ कह दी। ये बस करो जी, कितना चुम्मा लियाबो? तब से आया, तब से चुम्मे डारा था, चुम्मे डारा था। अब का करी, का करे के इतना हाथ होई गए रही, इतनी सुंदर है तू, तब तुम्हें चुम्मा नहीं तो का करब? हे रमेश, तू हमसे कितना प्यार करत हो, कितना प्यार करत हो। तोहरे प्यार में तो इतना गहराई बा कि मना कहता वही में हम डूब के मरी जाई। रोज मिलते ना हो, कहा तू प्यार में गहराई है, ये हमसे प्यार करत हो? अरे रोज हमसे मिले के चाही, कहूँ अकेले एकांत में तब मजा आवत। अब ऐसा मिलत हो कि आवे ले चुट्ट से चली जा लियो। काहे रमेश, अभी जौन लगातार नाई मिलत रहन, हाँ? तोसे मिलत रहन। आ का बताई, तोहरे नाम का फूल खिलाए गए। फूल खिलाए गए? का मतलब है फूल खिलाए गए? ये रमेश, अभी तक तुम्हें हम बताए नाई रहन, लेकिन आज बताए गए थे। कब तक छुपाई, आखिर एक ना एक दिन तो जानी जाबो। जानत हो, 2 महीना के हमरे पेटे में बच्चा है तोहरे नाम के। हाँ, 2 महीना पहले अभी जा हमसे कितना तू मिलत रहो, रात दिन एक करे रहो। आ तोहरे नाम का वंश हमरे पेट में जाग गए, हमरे प्यार के निशानी जाग गए। फूल खिले वाला हमरे दोनों जने के प्यार के। तही नाते अब हम एका फूल खिलाए चाहित है, ए दुनिया में लाए चाहित है, ओका दुनिया दिखाए चाहित है। तो यार रमेश, हमसे तू बियाह कर लिया चलो, और ई बच्चे का अपन नाव दे दिया, नहीं तो ई दुनिया समाज इहे कहिए कि एकर बच्चा किए हुए, तब हम का जवाब दिया? तो जब तू हमसे बियाह कर लेबो तो दुनिया ऐसे जान जाए कि तोहार बच्चा हुआ ई। बताओ रमेश, हमसे कब बियाह करबो, कब करबो बताओ? हम बहुत बेसब्री से इंतजार करी था। बताओ तो हम लहंगा वहंगा खरीद लियाई अपने कत्ती। चलो हम तो कही था बिहान परसों भर में कइया जाता बियाह, नहीं ज्यादा दिन लगेबे तो पेट निकले लागी हमार, तब हमार गौवा मोहल्ला टोला वाले जान जाओ तो और हमार महतारी बाप हमार जान जाइए, तब हम घर से हमें भगाई दिए। और रमेश, हम तो कही था जल्दी करा, हमसे बियाहवा कइ लिया फट दाना। ठीक है रमेश, काहे हमें ढकेल दिया? जानत हमरा पेटे में लड़िका है ना, तो हमें ऐसे ढकेल दिया बा? आय? हाँ, दिमाग उमाग तो नहीं खराब होइगा है? जब तोरे पेटवा में लड़िका रहा तो हमें काहे नहीं बताए रे? काहे नहीं बताए? हम दवाई ववाई खवाई के गिराई दिया बतन। हाँ, 2 महीना ले होई गए, अते हमें आज बतावत है। बता, अतना बड़ा हमरे साथे गद्दारी किए थे। लेकिन काहे गिराई दे रमेश, जब हमार तोहार प्यार के निशानी हुआ तब? ऐसन काहे कहा था, गुस्सा काहे हुआ था, हाँ? जब हमरे दोनों जने पास आवा गए तब प्यार के निशानी बन गए, अब एका थोड़ी ना मिटाए सकत हौ। हाँ, कि अपने औलाद के अपने हाथ से मारी, बताओ। अब हमसे बियाह कर लेबा तो ठीक हो जाए ना, एमे कौन बड़ी बात है? वैसे भी एक ना एक दिन तो हमसे बियाह करे वाले रहो ना, कहत ना रहो कि आओ जाओ हमरे पास, हम कुल सुख दे दे, हम तुमसे बियाह करबे, तो हमरे ऊपर विश्वास रखो, तो हम वही विश्वास के नाते ना एका मारे चाहे, ना दवाई दर्पण खाए, तब तो आज ऐसन मेरे बतुआत हो रमेश। अच्छा, ये बताओ, हमरे मथवा पे पागल लिखा है? नहीं तो। हाँ, तो हम पागल नाहीं है, ठीक है, कि जौन एक ठो मोट भैंस 14 चार से हम बियाह करब, अतनी मोट गदही लड़की से हम बियाह करब, इतना हम पागल नाहीं है, ठीक है। आज तक हम तोका सिर्फ यूज करत रहन, यूज, लेकिन तोका समझ में नहीं आता। प्यार के लइ लिहू भाषा, तो प्यार में पड़ा वहीं, और रखे रहो ई जौन लड़का है, औलाद हमार, रखे रहो हमार निशानी अपने पास। हमें तोसे बियाह उआह नाहीं करे का है। ते हमरे लायक नाई है, जाने? जा, कौनो शीशा में देख लिए अपने आप के कि हमरे लायक है कि नाई। हम कहाँ हीरो शाहरुख खान जैसन, और तै का बताई, जौन भैंसिया रहत हईन, भैंसियों से बदतर है तै, भैंसियों से। अरे हमारी मैया। का मैया मैया किए हू? मना कही त लाई दवाई दर्पण खाई लियो, गिराई दियो, नहीं पड़ी रहो लइका बच्चा लइका, है नहीं का? त चले। रमेश, ऐसा ना करो रमेश, हम मर जाब। हम तोहरे बिना जी ना पाइब, हम तोसे बहुत प्यार करी थे रमेश। तू अपने बच्चे का सौगंध, हमें छोड़ के ना जाओ। तोहरे गोड़े गिरे थे, हाथ जोड़ी थे। हमसे कौन गलती से क्षमा भय हो, तो हमें माफ कर दिया। पर हमसे बियाह कइ के ई जब हमरे पेटे में पलत है, हमरे बच्चे का नाम दे दिया वहाँ पर रमेश। भले चाहे बाद में बियाह कर लिया दूसर, हमें ना फर्क पड़ी। पर हमसे पहले बियाह कर लिया रमेश हो, भले हमें बाद में छोड़ दिया। या रमेश, ई लड़का का अपन नाव दे दिया, अपन नाव दे दो रमेश, ऐसा ना कराओ। भाग मोटकी। अरे मोरी मैया, अरे मोरे दादा। ए रमेश, रुक जाओ रमेश। ए रमेश, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा हो। हे रमेश, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तू किसी और के मिलने के बहाने आजा, तू किसी और के मिलने के बहाने आजा। रमेश, हमें छोड़ के ना जाओ, हम मर जाब, हम मर जाब रमेश, मर जाब। गौवा समझवा ऊपर से हमरे ऊपर थूकी। हे रमेश, हमारी इज्जत कुल तोहरे हाथे में है रमेश, हमारी इज्जतिया बचा लियो रमेश। हे रमेश, तोहरे ऊपर विश्वास करेन, हमार विश्वास ना तोड़ो, हमें धोखा ना दियो रमेश। हे रमेश। दीदी उठा, उठा, आपका चोट लग गए, ढकेल के चला गई। बहिनी, तुम्हें कैसे पता? सब देखत रहन। आखिर का बात है, काहे ऐसन तोरे साथे करिन? ए बहिनी, वो प्यार में धोखा मिल गए। हमार दिला चकना चूर होइगा, हम केकरा ऊपर विश्वास करी? अब हम कहाँ जाई बहिनी, हमार जिंदगी बर्बाद होइगा। हमार तो बर्बाद है, हमरे जौन पेट में पलत बा बच्चा 2 महीना का, उहू का बर्बाद होइगा, उहू का बर्बाद होइगा बहिनी। तीसरा महीना लाग बाटे, कहाँ जाई एका लइका है, कहाँ जाई? रे दादा, रे दादा, हमें कुछ समझ में ना आवत बहिनी। हमार जौन लबरवा रहा, हमें अपन आय से इनकार कर दिहिस। कहत बाटे मोट है भैंस ही। जब हमें यूज करे के रहा तब हम इंद्र का परी रहन उनके लिए, डार्लिंग सोना रहन। अब आज जब शादी ब्याह के बात आइगा तब मोट भैंस आयन, हम कहाँ जाई? हमसे बहुत बड़ी गलती होइगा। हम अपने महतारी बाप का इज्जत ना रखेन, अब हमारे महतारी बाप भी शर्मिंदा से सर झुकावे पड़ी। अब हम नाई रहब अपने घरे, हम जाबे नाई करब। हम अपने महतारी बाप के हम इज्जत नाई लुटाइब। हे भगवान, हम कहाँ जाई? आप रास्ता दिखाओ। नहीं बहिन, हम तो कहित बाटे, जौन झोरा झंडी हुए आपन लुगरी के साथे जाओ उनके घरे, और उनके घर वालेन से बात करो। वह नहीं समझे तो उनके घर वाले तो जरूरे समझिहैं। नाहीं कुछ करिहैं तो पुलिस केस कइ दियो और बताइ दियो कि हमरे पेटे में इनका लड़का है और ये अपनावे से इनकार करत है। तब देखी तो कैसन है अपनइहैं। तुम्हें अपने बारे में नाहीं, अपने पेट में पले बच्चे के बारे में सोचे के पड़ी। हाँ, उनके बारे में सोचा और चली जाओ तैनात होई के, बिना डरे, निडर रहो, निडर। आज के जिंदगी में जे निडर नाहीं रही, तेका चाहे जे बौरहा बनाई लेई। हाँ, सीधा मनई बौरहन जरती हुआ था, ई तो पता ही हुआ ही। आजकल सीधा ही के जमाना नाहीं है, टेढ़ बन के काम चली। जाओ, हम तो कही तो अपने घरे दुआरे नाहीं, जहाँ तोहार हक का जिंदगी, हक का लड़ाई, वहाँ जाओ तुम, वहाँ। सही कहत ही बहिनी, हिम्मत से तो काम अब हमें लेही के पड़ी। हाँ, सही में भगवान एक तो फरिश्ता भेज दीन हमें समझावे बुझावे खातिर। हमार तो एकदम दिले टूटि गए रहा, मने रूठ गए रहा। ये मना कहत रहा कि अब कहाँ जाई, कहाँ ना जाई, कुछ समझ में नाहीं आवत रहा हमरे। माँ दिमागवा कुछ काम नाहीं करत रहा। बहिनी, तू आइके हमें सहारा दियो, तोहर बहुत बहुत thank you. ठीक बाटे, जा। हमें ऐसन लोग पे बहुत बुरा लागत है, जौन एक बार प्यार के जाल में अपने फंसाई है, फिर धोखा दे के ओका बीच रास्ता में छोड़ के चला जाए। ऐसन मनइन के तो कड़ी से कड़ी सजा मिले के चाही। हम नाहीं है ना तोरे उपे, नहीं तो बतौते न उनके सबके, फिर उनके सबके औकात हाथ में दिखाई देते हैं। लेकिन अब तुम्हें हिम्मत से काम लेके पड़ी। हाँ, ठीक है बहिनी, हम हिम्मत से काम लिया, तू परेशान ना रहो। जाइत बाटन के घरे, जाइत है। इतना देर होइगा अभई तक हमार बेटउआ ना आए, काम कहाँ रहि गए? भूख प्यास जैसे ओकरे लगते नाहीं हुई, नाहीं सोचे तो चली घर खाना पनिया खाई ले, महतरिया बनाई हुई। अरे मम्मी, तू याद करो, तोहर बेटवा ना आवे, ई तो गलत बात है भाई, ऐसन तो होए नाहीं सकता है। लियो, आई गया तोहर बेटवा, का खवावे चाहती हो, का पियावे चाहती हो, कुल खवा पिया दियो, बैठा रहा आराम से खाए खाती। अरे हमार तू हीरवा बेटउआ, हे हमार बच्चा, तुम्हें देख ली तो बस खुश होई जाइत है। और तोहरे मेहरारू के देखे कमी है, बस उन्हों के देख लेतन और खुश होई जातन, और थोड़ा छुट्टी भी मिल जात काम काज से, अपन अवती करती धरती। बस तलाश है तो खूबसूरत मेहरारू के तोहरे, और कुछ नहीं हमें चाही। वह दिखाई दो बाबू, बस वह चाहित है हम। बा मम्मी, अभी हमें ना फंसाओ ई कुल शादी ब्याह के जाल में। अभी हमें ब्याह शादी नाहीं करे के है। अभी हमें महतारी के हाथे के बना बनावा खाना खाए खाए। और जाए एक बार कमाए, कमाए के अपने मम्मी कती हार गहना गुड़िया ढेर सारा हर चीज कुल बनवावे के, महतारी के शौक पूरा करे के है। और हमें कुछ नहीं चाहिए मेहरारू टहरारू। तो का कहती हूँ मम्मी, हम चला जाई, हमार कुल दोस्त वोस्त जात बाटिन शहर कमाए, तो हमहू चला जाई। ए बाबू, कुल कहे, ई कुल ना कहो। अबे शहर वहर नहीं जाए दिया बे। कमाए तो जिंदगी भर है। पहले बियाह कर लियो, ओकरे बाद में जाओ शहर, मेहरारू छोड़ के जाओ, अपन घूम टहर के चला आओ। कमाए वमाए के जौन तोन ही अपन गाँव गढ़ी से कमाए उठी, अपन खोलाई दे दुकान, बैठ के अपन बढ़िया राजा कमायो। उन्हें जरूरत नहीं है शहर वहर जाए के। हम जाना तो तोहरे बिना नहीं रह पाइब अच्छी। जा मम्मी, तू हमें कहूँ ना जाए दिया, हाँ नहीं जाए। सासू अम्मा नमस्ते। ई बियाह से पहले हमार माई कैसे सास बन गई? बहिनी तो किया हो, और ई सासू अम्मा नमस्ते काहे करती हो हम्मे? हम तोहार सासू अम्मा थोड़ी ना हुई। तू गलत घरे आई गई बहिनी। जाओ, ई सही घर ना हुआ तोहरे लिए। जाओ, भटक गए होबू ना। बताए दो नाम पता, हमार बिटिया ले जाई उनके घरे छोड़ आई। अरे सासू अम्मा, भला हम अपन घर दुआर भुलाए जाब? ऐसन होए नहीं सकत है। तू ही हमार सासू अम्मा हो, आई जन खड़ा है बगलिया, ई हमार पति देव परमेश्वर हुए। ये रमेशवा, ई का कहत है मोटकी बिटियावा? अरे मम्मी, जौन ई कही तौन एकरे पर तू विश्वास कर लेबो, हाँ? नहीं, नहीं, विश्वास तो हमें नहीं है, लेकिन हमहू भटक जाई था कहाँ कहाँ। ए सासू अम्मा, तू भटकी होबो, पर हम नहीं भटकी हन। ये हमार पति देव हुए, और इनके नामे के हमरे पेट में 3 महीना का लड़का पलत है, 2 महीना पूरा होइ गया, तीसरा चलत है। और हम इनके मेहरारू नहीं हुई, लेकिन होए वाली मेहरारू है। अब इन्हें हमसे बियाह करे के पड़ी और ई लड़के का आपन नाव दिए के पड़ी। ये हमें अपन गर्लफ्रेंड बनाए रहीन, तो ये हमसे कहे रहे कि हम तोसे बियाह शादी करब, हम तोसे बहुत प्यार करी थे, बाबू सोना डार्लिंग कुल बनाए रहे। और जब हम बताए दिए इन्हें कि हमरे पेट में 3 महीना के, 2 महीना के लड़का है, तब ये हमें मोटकी भैंसिया कही के, गदैया कही के हमें छोड़ आइन बीच रास्ता में। हम रोए रोए ही पीकत रहन और हमार बात नहीं पूछी न चला आइन। तो ई नाते हम अपन लुगरी उगरी उठाए का और चली आइन तोहरे घरे। हाँ, जेकर औलाद हुए, तेकरे मूड़ी पटके। कैसन औलाद? कैसन औलाद? हमार कोनो औलाद औलाद नाहीं बाटे तोरे पेटे में, जाने, झूठ ना बोल। मम्मी हे, हम एका जनतो नाहीं, कबो देखबो नाहीं करेन। ई झूठे झूठे ऐसे बात बनावत ही ना कि हम इनके घर के पतुआ बन जाई, रानी बन के रही। देखत ही ना हमरे घर के सुख चैन कुलिए, वही नाते। अरे रस्तवा में आज मिली रही, हाँ, याद आई गए, कहत रही हमसे बियाह कइ लियो। तो हम कहन हम भाई तोहसे बियाह शादी नाहीं कर पाइब और हमें तू पसंद नाहीं हो। तो वही नाते हमें लात बात बनाए का ही लड़का लड़का के बारे में, बाकी और कोनो बात नाहीं है मम्मी, एका भगाई दियो। भगाई नहीं तो का ना मूड़ी बैठाई, बतार काटो का। पता नहीं केकर पाप हमरे बेटवा के माथे लाए के थोपा चाहत हिन। ऐसा हम होए नहीं देब, होए नहीं देब जब तक जिंदा रहब। हाँ, सकल के ना सूरत के, आई हमार पतुआ बने, पतुआ बने लायक है तू हमार भतार काटो नहीं का, तू हम खनकई गाड़ दी ही कहीं, तो हम सकल ना देखी जिंदगी में, तू हम पतुआ अपन बनाई। अरे दादा, हमार माई तो कम से कम हमार बतिया मान गई। अरे सासू अम्मा, कैसन सासू अम्मा? कौन सासू अम्मा? कबो ना हम तोसे मिलन ना भेटानन, ते हमसे पूछ के हमरे बेटवा से रंगरलिया मनाए रही। बोल, बता दिया, भतारे काटी। अब पता नहीं हमार बेटा तोसे मिला भेटान कि नहीं, पता। चोखनौआ दइ दिया, अगर मने हम खुद ब खुद ये घर दुआर छोड़ के चली जाबे, पर हमरे साथे अइसन ना करौ, ना करौ अइसन। ई तोहरे हुए, ई तोहरे लड़िका बच्चे, तोहरे खून पानी हुए हो। ए जी समझौ, हमार तोहरे तरह सिवा केहू नाहीं रहा। तू हमें फुसलायो कि हम तोहसे बियाह शादी करब, हमें प्यार के जाल में फँसाए लिहो, ओकर बाद में आज हमें धिक्कार दिहो। आज हम तोहरे लिए खराब होइ गए तो ठीक है, कौनो बात ना है। जात है कि निकारी ही चुल्हिया में की लुक्कवा, अब बता के दिया, अपने भाग जा हमरे घर से। नहीं, नहीं, जाइत बा हम, सासू अम्मा मारब ना हमें, जाइत है। हाँ, जाओ, देखाई ना परी हमरे घरे दुआरे। बियाह तो हुआ तो नाई हुई, भैंसिया सा है, क्या पूछी है ना? तब बात बनाए का आई हमरे हिरौआ जैसे बेटौआ से बियाह करे, ऊंचा ऊंचा ख्वाब देख लिए रही भैंसिया सूते सूते। हमरे हुआ तो इनका ख्वाब पूरा होइ पाई। हम अपने बेटवा का इंद्र के परी से बियाह कराइब कि भैंसियों से हम बियाह कराइब? अतनी तो बउरही नाई हन हम। करे नाते भले हमें कुछ दिन काम काज करे के परी करब, लेकिन कराइब तो अपने बेटवा का हीरोइन से बियाह, हीरोइन से। सोना ऐसा हमरे बेटवा का हम जिंदगी बर्बाद कइ दी भैंसियों से बियाह कराए के। और दूसरे के पाप लाइके हमरे बेटवा पे थोपत ही। भतार काटो। चला दादा, मटकी से छुट्टी मिला। अब हम कहाँ जाई? रमेशवा मारी हमार जिंदगिया खराब कई के दे दी दादा। अरे बापा, ये हमरे बेटवा के जिंदगिया खराब होई गए, हमारा जिंदगिया खराब होई गए। हे माई, हे रे बाबा, हम कहाँ जाई, कुछ समझ में नाहीं आवत हमरे। हे भगवान, तू ही कौनो रास्ता देखाओ, हमरे कुछ समझ में नाहीं आवत है, तू ही देखाओ कौनो रास्ता। रमेश हमसे कइ लिए बियाहवा, अबे कौनो दियर नाहीं भा है, अबे हम तोहरे लिए दुनिया छोड़ सकित है। चला आओ हमरे कती। प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तू किसी और के मिलने के बहाने आजा, तू किसी और के मिलने के बहाने आजा। वैसे भी गलती सिर्फ रमेश का नाई, बराबर के हमरा रहा। हम ही झूठा ओकरे प्यार के जाल में फंस गए, उ फंसावत चला गए, हम फंसत चली गए। कम से कम हमें अपने ऊपर काबू रखे के रहा। ई गलती हम जौन करे हन ना, सही में कौनो बिटिया अपने जिंदगी में गलती ना करी। हम ओसे हाथ जोड़ के निवेदन करब, ना ऐसे रास्ता पे आए जाए के परी जैसे हम आए गए हैं। हम ना घर के रह गए, ना घाटे के रह गए। हमें रमेश के बाती के कौनो बुरा नाई लागे, हमें धिक्कार के छोड़ दे। हम वही लागे, वही लायक रहबे करे। दिल मेरा तोड़ दिया उसने, बुरा क्यों मानूं? वो है मुझे प्यार करे या ना करे, दिल मेरा तोड़ दिया उसने, बुरा क्यों मानूं? बस हमें अब कुछ नहीं, बस एक रास्ता नजर आवत है। यह दुनिया में रहब तो दुनिया वाले रहे नाई दीहैं, ऐसे बढ़िया हम दुनिया छोड़ के ही चला जाइत है, वही में हमार भलाई है। अरे बाप महतारी का भी इज्जत बची जाई और हमारा भी इज्जत बची जाई। इसके नाई जान पाई कि हम पेट से रहन, हम मुंह काला करे रहन। हमरे महतारी बाप का भी नाम इज्जत नाई जाई। अब हम जाइत बा दुनिया छोड़ के, हम ही चली जाइत है। अरे के है? के हो आप? अरे दादा, अरे दादा, ये तो कूद गई नदिया में। अरे, अरे बाबा, ये राम, बूड़े लागी, अब तो इन्हें बचावे परी। ई हुआ के? अब चाहे जे हुआ, हमें कूद के जल्दी से इन्हें बचावे परी, इनके जान खतरे में है। अब चिंता ना करो, हम आए गए हन, आए गए हन, तुम्हें कुछ हुए ना देबे, तुम्हें कुछ नहीं हुए देबे। ले चली, हम बाहर निकाली थे। बस निकले वाला है। हे माता रानी, बचा लो, केहू के जिंदगी मौत का सवाल है, बचा लो माता रानी। हमरे मेहरारू तो छीने लिहो और दूसरे के ना छीनो माता रानी। हे माई, रक्षा करो, रक्षा करो माई। या देखो, इतना कुल बर्तन पड़ा है और महारानी कहाँ कहाँ घुमंडा मारत थी। ए बहिनी, कुछ खाए ले, सुबह से बस चार पांच रोटी भर खाए है ताई, और खाए ले बहिनी, दे दे तोका कुछ और ले आई, दूध रोटी ले आई, खाए ले। आए मम्मी यार, खवाए खवाए मारे एकदम हालत खराब कई के धइ दिया। अब हम नाई खाब मम्मी, हमरे भूख नाई लाग है। अच्छा तनिका भर खा ले हमार ललवा। ए चाची, हमरे भूख लाग है बहुत तेज के, हमें खाना दे दिया। खाना खाबू? आओ हम तुम्हें खाना खवाई थे, आओ। दे दे चाची, हाली से खा ले, बहुत तेज के भूख लाग है। वो सुबह एक रोटी दिया रे, इतना बड़ा का दिन हुआ था है, बहुत तेज भूख लाग है चाची, दे दियो खा ले थोड़ी का। हाँ, देई था, घबराओ ना तू, हम खाना देई था, लेकिन ये जौन बर्तनवा पड़ा है ना, एका माजे के बाद। अरे चाची, इतना कुल बर्तन फिर निकल गए, अब ये तो इतना कुल हम माजे हन। अरे तो खाए नाई जात है तो बर्तन नाई निकली, आ तू का करे खायू? माजे कती नाई है का? खाते ही तो मजबूत है नाई। चला माजे एका, माजे बर्तन में तब खाए के मिली, आ नाई मजबूत तो नाई मिली, बताई देई था। अच्छा चाची, हम माज दी थे, लेकिन तनी मत दे दे, हम खाए ले दू रोटी, खाना पानी, नाहीं तो खाना पानी मिली नाहीं, तुहाँ बताइ देत है। अरे चाची, ऐसा ना करो, दे दे हमार महतारी होती तो हमहू पूछती खाना पानी, हमहू खवौती पियौती। जब से हमार महतारी गई तब से तोरे सब हमन खाना पानी तक नाहीं दिए थी। दे दे हमें चाची, खाए ले, बहुत तेज के भूख लाग है हमरे। का बात समझ में नहीं आता, और उखाड़ी झोंटा, और उखाड़ी, अब उखाड़ के झोंटा पटक देबी बर्तन में। पहले बर्तन में माजा तब मिली खाना पानी, ना कुछ ना मिली, जाने लियो। ए चाची, माजी तो, माजी तो, छोड़ दे हमार झोंटा, अरे दादा, बहुत पिरात है दादा। अरे चाची, छोड़ दिया, छोड़ दे चाची। हाँ, तो खड़ी ना रहो, कल्ले से पहले माजा, आ माज के जाए के चौका वौका पूरा पोंछ के सहित के बढ़िया से पोछा वोछा मार के चमकाओ रसोई घर, और कपड़ा धरा बाटे एक बाल्टी भिगाई के, वो जाए के धोओ। बताई देत है, ई कुल करे के बाद अब खाना पानी देबा तुहें। और हाँ, शाम होई गा है, ई कुल करे के बाद जाओ, चौवा चेंगरे खत्ती चरी वरी काट लायू, बताई देत है। ठीक है चाची। चली खाना खइहैं, मुफ्त का रोटी तुरिहैं, काम न काज, जीव चरुआवे के पहिले बहन के बियाह शादी होई, दूसरे घरे जइहैं तो कुछ सहूरवे नाई रही, तो ये कहिहैं कि चचियवा सिखाइन नाई, तो चचियवा आज न सिखावती तो इनका बड़ा मिर्ची लागत है, भतार काटा का। कर महतारी रही, झाड़ पटदारी हमरन से करत रही। अरे देवरनिया ही तो काहे करब, जेठान होई के चली हम काम करी, त आज हमरे चाची होई के चली काम करी। बिटिया है ये बिटिया, भैंसे सोच जात हैं, जवान हुआ त कब करिहैं, आज नाई करिहैं काम बूत तो कब करिहैं? सही कहत है रे छोटका, हम तो तरबे गरबे करिन, तहूँ का आई के तारी गारे लिहिन। और उनका हिसाब तो हमरे चुकाए नाई पावा गए, तो मरी गई। अब यनसे हमरे सब हिसाब चुकावा जाई, यनसे, उनके बिटिया से। देखी त कैसे आवत हिन ऊपरा से उतरी के, अन्हे बचावे, जौन पैदा कई के छोड़ गई हमरे जीव के मारे। छोड़ गई हमरे के छाती पे भौरी लगावे के, भतार काटो के। अपने सथवा सथवा यहू के लइके चली गई होती तो कतना नीक रहत, कम से कम दान दहेज तो बची जा। पापा तू कहाँ है? मम्मी तो वैसे छोड़ के हमें चली गई है दुनिया से। तू नहीं रहते हमें देखभाल करे वाले। कम से कम पापा तू ही रहा कर, उनके से हमें बहुत सतावत मारत ही। हमें खाना पानी तक नहीं दिए थी पापा। ये तहार पापा नाई बैठा हैं जौन बड़बड़ात ही। तहार पापा कहाँ कामे, जब कमइहैं नहीं तो खाबू का? जौन दिना भर में चार दाई खाए के मांगत ही, तब बड़बड़ाओ ना, हाली हाली हाथ चलाओ, हाली हाली बर्तनवा माजो, तब मिली खाए के। पापा! इनके सब हमरे बिटिया का तारत गारत ही ना, हम कमाए कमाए लाए के दिए तो हमार बिटिया यहाँ खाए बिना तरसत ही। ये देखो, आज हम ना आए हुअतेन समय पे तो हम जान ना पाए हुअतेन। कमाए कमाए इनके सबका दीत है, मरित मिटित है। हम सोचित हमार बिटिया ठीक है, हमार जाना मेहररुआ मरी गई, हमार बिटियावा चचियवन के सथवा सेफ है, लेकिन ये देखो चचियवा तो ओका अत्याचार करत हिन, ओकरे ऊपर खाए पिए को कमाई दियत हिन, मारत गरियावत हिन और बर्तन मजावत हिन। देखो घर का सारा काम करवावत हिन हमरे बिटिया से। मारे हिन हमरे बिटिया का जीना हराम कर दिया हमरे मेहरारू के ना रहे के बाद। मने हम कमाई था क्या, का करती? का हुआ था? अरे बड़े जने, इतना जल्दी कैसे कमवा पे की लौटी आयो? अबे तो 10 बजे तो गए रहे हो, और 2 बजे चला आयो, तो संझवा के, रात के 8 बजे आवत रहे हो। वह तो कही थे आज हम ना आए हुअतेन समय पे, तो आज हम अपने बिटिया के दशा ना देख पाए हुअतेन जौन तोरे सब करत थी। ये बड़े जने ई जौन माजत ही, वो देख लिया। अरे हम माजत रहन, बौरैया खुदे छोड़ के आइस, कही चाची लाओ आज हम माजब। जिदियाए गई, बहुत जिदियाए गई, लोटे वोटे लागी रही। तनका अच्छा ठीक है बाटे बहिनी, जब इतना शौकियान ही तनिया माजाओ, तो हुआ हम उठी गए, नहीं तो हम माजत रहन हा बड़े जने। हम तोहरे बिटिया से एक्को काम नहीं ली था, एक्को काम। तो हमें देखा था कि काम लिया थी, काम नहीं लिया थी। दिन भर हम मरित जरित है, जितना कमाई थे कुल लाई के दे देइत है कि घर के खर्चा पानी चले, हमरे बिटिया के कौनो दुख तकलीफ ना हुए, हमार बिटिया खाए पिए अपन अच्छे से रहे। ओकर महतारी तो वैसे गुजरी गई, चली गई हमरन के छोड़ के, तो कम से कम चचियवे रहिए तो देखभाल करिए हमरे बिटिया का। तोहरे सब हमरे बिटिया के मारे हूँ, नरक कई के धरे हूँ, हमरे बिटिया के खाए पानी नाई दियत हूँ। हम सुने हमार बिटिया का कहत रही, मेरे बिटिया का अभी तक खाना नाई दिए हू, एक करवटी राखे हू, सुबह में से इतना बड़ा के दिन हुआ था। हमार बिटिया रोए रोए बर्तन माजत ही और तोहरे से हमारे बिटिया पर अत्याचार करत ही, मारत ही, ओका गरियावत ही और मार कर उसे काम करावत ही। अरे नाई बड़े जने, ऐसन बात नाई है। अब बस, अब एक शब्द ना हम सुना चाहित है, तो हमहू डिसाइड I लिए हन। ई जौन लड़की बाटी कूद के अपन जान दिए जात रही नदी में, तो हम एका बचाए हन। अब ऐसे हम कहब कि हमसे बियाह करे तो हम कह दियब, अपने हम बिटिया के महतारी जरूर दिलाई के रहब। हाँ, कम से कम हमरे नाते हमरे बिटियावा का ध्यान रखी। पापा, इनके सब हमें बहुत मारत हिन, बहुत सतावत हिन तोहरे कमवा जाए के बाद। जब तू रहत तो प्यार से मीठ मीठ बोलत ही, और जब चला जात तो हमें बहुत मारे लेन, हमसे ढेर कुल काम करावत ही। पापा, हमें छोड़ के इनके सबके साथे ना जावा करो, हमें नई मम्मी देवाई दियो, कम से कम हमरे बारे में थोड़ा बहुत तो सोचबे करिए। ये चाची लोग बिल्कुल नाई सोचत हिन, बिल्कुल नाई सोचत हिन। मम्मी! ये हुआ बड़े जने? ई तोहरे लोग का जेठानी हुआ, जेठानी। फुरे जी। हम ई नाई जानित है कि काहे आप नदी में कूदियो, लेकिन डॉक्टर के पास हम लइके गए आपके, तो आप पेट से ही हो, तो हम ई बच्चे का नाव दियब। हम इतना तो जान गए हैं कि यही नाते आप नदी में कूदे ही हो, तो आपके बच्चे का हम अपनाइब और हमरे बच्चा का आपका अपनाए होई। का आप हमसे शादी करबो? हाँ, हाँ जी, हमरे तरफ से हाँ है। ठीक है, आजे हमरे सब मंदिरी में बियाह करा जाई। आज से तू हमार धर्म पत्नी। मेरे पापा की आएगी बारात, मेरे आंगन में बाजेगी शहनाई आज मेरे आंगन में। खुशियों की आई है बहार मेरे आंगन में, झूम उठा है संसार मेरे आंगन में। पापा, नहीं मम्मी, मम्मी, ये हमार बिटिया रानी। चलो दादा, अब तनी भर हम सांस ले पाइब। नहीं, इतना चिंता बना रहत रहा कि हमरे बच्ची के महतारी ना ही, तब ई चाची लोग का करिहें ओकरे साथे। अब ई टेंशन दूर होइ गए, ओकर नई महतारी आइ गई ओकरे पास। अब ओकर कौनो चीज के टेंशन फिकर लिए के जरूरत नाई है। अब हमरे बिटिया के जिंदगी में खुशी ही खुशी रही और हमरे होने वाली पत्नी के भी जिंदगी में कौनो हम गम नाई लावे दियब। हम अपने परिवार के हमेशा रक्षा करब, हमेशा खुशहाल जिंदगी दियब, हमेशा खुश रखब, कबो अपने तरफ से शिकायत का मौका नाई दियब। बस हमरे परिवार के केहू नजर न लगाए। अरे भैया बाबू लोग, आप लोग का वीडियो अच्छा लागो है तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दियो और एक प्यारा सा कमेंट जरूर छोड़ो कि ई वीडियो आप लोग के कैसन लगा। और हाँ, अपने नात बात रिश्तेदार में जरूर से जरूर वीडियो शेयर करो, ताकि हमार वीडियो जगह जगह पर लोग देखें और देख के उन्हें कुछ सीख मिले। अब हम चली था बियाह करे, फिर मिलब एक अच्छी सी वीडियो के साथ। तब तक के लिए जय राम जी की।